अच्छा, सब बात छोड़ा, ई बतावा, तब की जौन है 50 रुपये चंदा दे रहे, अब की कितना देबे होली के चंदा, बतावा? 20 रुपया बस। 20 रुपया में आजकल जानता है कुछ हो, माचिसो ना मिलत है। अरे माचिस हमें 20 ठो मिले यार। सब बात छोड़ा, तोहरे हिसाब अब की जौन आटे 11,000 रुपये चंदा है। देखा भाई। अम्मा हमरे चना बोए के बैठी हैं, अब एक काम चली रखाई, अपना त घरे रहिए, जीव का आफत कइ देहे हैं चना बोए के। एक तो होली आइ गी बा, अगर ना रखाउब त सब उचार ले जइहें। का बताई, गदेलो गाँव के हमरे बहुत परेशान कर डाए हैं। रखा लेत ही कि जान मिलिन जाए, तब की कुछ मिला ना। का हो जुगनू भइवा? रे सिंहा। के सिंहा ना राजू, तोहरे घरा घरे पता लाग, तू सेवारी में भाग आया घर छोड़ के। हियाँ बैठत भले, लेकिन एको चना खाया जिन हमारे। अरे राजू, एक आध दू ठे ना। खाए। अरे बिल्कुल ना। अरे यार भैया, एक चना खाई दे। केस राजू, घर त पता ना रहा, जब देखा पता लागे खेतन में यहाँ। एका न रखाउब त एक्को पाउब का? ये तो बात है राजू, तब की सुने मुट्ठी में चना ना पाए रहा तू सब। यही बिना त रखावत है यार। अपने गाँव के लौंडवे सारे रद्दी है ना। अब देखत है, तब की जौन आटे चना चना निकरा रहन होलिका जब जली रही। हाँ तो डाले रहा बे, तुहूँ में रहा बे, जौन बतावा आया। अरे नाही यार बाबा, हम ई सब काम, गलत काम देखा जहाँ होत हुआँ हम ना रही, जहाँ सही ढंग से काम होत वहीं रही थी। और कहा चना उचरवा में ना रहे, खाए में तो रहबे भाई। तो के तोका हियाँ बताइस, हमें ई बताओ, चना खेतवा में? अगर तोहरे घर है ना तो तोहरे माइन बताई हो नहीं कि भैया हमरे खेतवा में गा, हमके जाई खेतवा में मिले आई। अच्छा, बताओ, घरा का करे हमरे घरे आते? अरे यार, उ भौजी बोलाए रही ना, जौन आटे काम रहा न, उ का चिप्स काटे बारी। तो तू करता चिप्स, क्यों खुदे काट लेती? अरे यार, अब गए जौन आटे, हम कहे दू चार आलू काट दी, हमरो हिस्सा लाग जाए। अरे यार, होलिया कहबे तो दइहे ना जौन आटे खाए पिए के। ना तो होली तक हमरे घरे आया जिन बिल्कुल। अरे यार, तू तो जैसे तो दुश्मन होई, मना कर देता, दिखाई ना पड़े हमरे घरे। दिखाई ना पड़े, भौजी भौजी करत करत होली न खेल लेबे हुई। अरे यार, होली हम ना खेलब भाई, परेशान ना हुआ। और जानता है, आलू उबाल के हम कहे, "भौजी, हमारे हिस्सा पापड़ ओपड़ बनाई दू ना।" अब जानता है, हमरे घरे के अबे आहे ना करवैया। हाँ, फ्री मिल जाए तो खाए ली, घरे करवैया है नहीं, अपने जांगरा ना घरे के बनाए खाए ली। अरे राजू, अब गुस्सा ना भाई, जौन आटे हो ही जाए, हमरो एक आध दू साल में बियाह हो ही जाए तो हमरो घरे आई जे बनावे वाली। हाँ, तो कथा भी ना आया, तू एक बतावा हमका। एक का बताई, जानता है? हाँ। हम कहे चली होली के चंदा मांगे आई, जौन आटे ना, अब की बम्पर पार्टी कीन जाए होली का, बढ़िया साउंड डीजे उजे मंगाए के होए बढ़िया से होली। मतलब तब की खान जैसे मार भरे ना बम्पर। अरे यार, मार ओर के मारा गोली। अब जानते हैं यार, सब हम भांगी न समझो ना आटे, काव काव कहियन, कुछ पता ही ना चला राजू। हाँ, तो यही बिना अब की कैंसिल मार दे भैया, भांग जिन घोरवावा, जीव का आफत जिन ला अपने। अरे नाही, हम तो कहा थे यार, अब ये बगली गांव में इतना मस्त होली खेलिए सब, अपने गांव में कुछ होबे न करे। ये कहिए बतावा, इन्हें, इनके गाँव वाले कैसे यहाँ तनी के डीजे उजे ना कर पाए, होली ना मनावत हाँ ढंग के। तो चला ठीक है, तू डीजे कर ले, तू हम चंदा ना देब, हम लाए देब दुई वाली गोली एक की। अरे नाही यार, बिना चंदा क्यों ना, तोरे हीचम भैया जान ले 5,000 रुपये पड़ी यार। 5,000? आए तो का राजू, ज्यादा है का? अरे यार, हियाँ अकेल 10,000 दीन है, अकेल। ऐसी का चंदो बटोर के का बिल्डिंग खड़ी करवइया है का? 10-10 हजार, 5-5 हजार? अब, अरे यार, हमारे कहे के मतलब है, जानता है? हाँ। अगर बढ़िया डीजे ना लगाए हुए, बगली गाँव से वैसे आप कंपटीशन रहत है, रहत कि नहीं? हम जानते ही, सब जानते ही। तो ये जान ले, जौन दुई धागा मोछिया, ये बचावे के ताई। वो तो जानते हैं कितना तो होशियार है। होशियार ना है ना यार, तब की जौन आटे घरे देखा, बाबू हमरे जान ना पा रहे, 10 बोरा गेहूं बेच के पैसा दे रहे, पर पता ना कहाँ झगड़े होइगे राजू। भाई, हम 5,000 न दे पाउब, 100-200 हो, बात करे हमसे। 100-200 तू बतावा त आजकल एक लीडियो ना मिले, जौन में चौक के गजवा बजाई जात है। तो राय दाम अउबे न करब तो हुआं जाम डीजे उजे लाग रहे, और का बताई। अच्छा चला ठीक है, नाराज ना हो यार, हम तो कहते हैं अच्छा चला ठीक है, 125 दे दे तू। हाँ, अगली साल बजट रहन तो दे रहे, अब की बजट ना है ना। हम तो कहते हैं, चनवा बचाए रहा राजू, बहुत मिठात है खाए में। नहीं, होली के जनते हैं लौडे। तो का कहे, चना एको दिन खाया तू यार, हमरे रखौते न पे खा लेता है, तो बिना गैर, बिना रहे कैसे बचे हमारे? अरे राजू, गुस्सा आता जौन आटे, और माई कहे रही ना, तो कहीं भैया का दू पेड़ उचार लइ जाया घरे को ताई। नाही, कुछ होए जिन, अब तो हम चंदे दिन बहुत दिमाग खराब करता तू। चला ठीक है, और तो और सुना, ये जान ले होलिया के रहबो करे। हाँ, अउबे यार। हाँ, दो गिलास, दो तीन गिलास हमरे हिस्से में रखे रहे भांग, दूधे वाली प्योर। प्योर दूध भैंस ना लागत है। अगर अपने खिए दूधे के जुगाड़ कइ देता तो बढ़िया होइ जात, जौन लागत लगाए के रखे रहत ही ना। जौन डेरिया पे जात है। अरे यार, 2-4-10 दिन नवे भेजा डेयरी पे। हाँ, ना हमरे भेजी। खिए भेज दे, हाँ। ना है वो काम ना है ना भाई, ले। कहो, 100 रुपये देता है? और ले ले, 100 बाद में दे दे। चला ठीक है भैया, हम तो कहते चला ना हो साथे चंदा मांग आवा। अब तो भाई अकेल जिम्मेदारी कब तक संभारब हम? हाँ, तो एका फिर हम कहते चलते साथे तोरे लावा। नहीं, नहीं, हम अकेल मांग ले, तब सतवा रहा बस। चला ठीक है। ठीक है, चलते जय राम। चला। अरे पांड़े, हम कहत है पानी पी ला, ला चली बान्ही सरिया में, ज्यादा नाटक ना करा। अरे उनका सबका मारा गोली, पहले हमका बताओ पानी वानी पिए के व्यवस्था है? कौन पानी पिए तोहका व्यवस्था करी, बतावे बैठा। अरे यार, गाँव के सीनियर मनई है, जान ला, जैसे कहते ग्रुप चलाई थी, वो ग्रुप के मेन मनई है। अरे, वो तो देखाता सीनियर है का, पहले बता काम का बा, ज्यादा बहस ना है हमसे। काम का बा है, काम तो ये रहन जौन आटे होली नजदीकात है। हाँ, तो का करी, होली नजदीकात है तो? आए? का करी? अरे यार, जौन होलिका जला तो के व्यवस्था न करवाबे का, अबकी हमहिन सब करब का? अरे हम कहा तैयार, हमहिन व्यवस्था भी ना बाटे, गाँव में सब बाटे न, उनसे ले यार। अरे यार, सबसे मिले जौन आटे, तुहिन बचा है बस। और देखा भाई, हम तब की खान नाटक कोनो ना चाही, तब की बहुत नाटक कह रहे हैं सब चीजी में। अरे नाटक कह रहे हैं, पैसा वैसे ना आवत, समझे कि ना, मेहनत से आवत है। जे फ्री में कमाता है, जौन दे, हम नहीं जानित। अरे फ्री में के, तू बताओ केकरे जौन आटे रुपये के पेड़ लागा हिला लेता है, बताओ सबे मेहनत के लावता है। एक बात तोहरे लागा है, सबसे इकट्ठा कर लेते हैं, ओकरे बाद में बचाए के ओका अपना पार्टी अलग से करत है। अरे यार मारा, तू कहाँ बचाए रहे? तब की जौन 10,000 बची रही। हाँ, 10,000 बची रही, उ उधारी ले होबे ना। धारे ना, अरे वो गलती से निकल गया, हाँ, 10,000 गलती से निकल गया। अच्छा ई बतावा, अबकी सुने जौन आटे तोरे मटर खूब भय रही। हाँ, तो का करी, मटर भय रही तो का करी, दाल चाही का? दाल ना चाही, ओके कुटवा उटवा ना, हाँ। यार मनई कराई जौन आटे होलिको में फेंक देहा। अरे वो मनई हम कराई, ले जाई होलिका में हम फेंकी। अरे यार दिमाग तो है सही है कि ना? अच्छा सब बात छोड़ा, ई बतावा, तब की जौन है 50 रुपये चंदा दे रहे, अबकी कितना देबे होली के चंदा बतावा? 20 रुपया बस। 20 रुपया में आजकल जानता है कुछ हो, माचिसो ना मिलता है। अरे माचिस हमें 20 ठो मिले यार। सब बात छोड़ा, तोरे ही सब अबकी जौन आटे 11,000 रुपये चंदा है। देखा भाई, हम अबकी 25,000 दी नहीं। जा भैया, बात करता ही जय राम। पानी चला, पानी पी ला बस तू। अरे यार, ये नाटक ना नीक लागत था, गुस्सा कवन नाटक यार? 11,000 रुपया तनिक नहीं हो चला आया मोबाइल, 11,000 तो रही सम बाटे। अच्छा, ये बताओ कितना देबे, सब बात छोड़ा। हाँ, दे तो रहे यार, 20 रुपया ले लो बस। यार भाई, ये बात ना नीक लागत तो है। अरे यार, ला 40 ले, 40 पे नीक लागे कि नहीं? बतावा, 11,000 के 40 रुपये, चला ले लेते, बाकी और देखे जौन कम बेसी हो। हाँ, हम देखब बाद में, लेकिन। तो कहते बे? हाँ। तोरे बाबू घर देखातो ना ना। हाँ। ना तोरे अम्मा ही देखात नहीं है। हाँ, तब? तब का? हम तो कहते हिम से एक भैंस हमका पकड़ाए दे, लाई जाए बेच दी, अबकी जौन होली फुल एंजॉय के बे, रुपया कमी न होई। हाँ, दिमाग खराब है, चंदा मांगा है, हमारा भैंस बेचावे। अरे यार, नहीं, तू तो गुस्सा गया। हम तो कहते यार, वो पड़ौना बेचते हैं ना, राजू। दिमाग ना खराब करे ना, उस्ताद, अच्छा, वहाँ अच्छा। मारे वहाँ पनहिन, पनहिन, फिर मनहिन बन जाबे, जान ले, हमार भैंस के नजर लगा दे। नजर नहीं लगाए, चला ठीक है, चलता ही, वो होलिया के रहे। अरे जा यार, अबे का झराव फुकाव करे हमका। बहुत कर गए, हाँ। का कहा मैं? पानी पी ले पनिया, हम कहत है। गुन्नू के पापा, ए गुन्नू के पापा, सुन के राजी ना रहते, इनका एको काम कहब करिए ना। अगर एको बोझ के माँ सौ सौ टका ना, तो इनका हम तोड़ डाब हाथ गोड़ियो जान लेइहैं। जो भी आले बाटेन हमारे, तब के देखा सारा हमारे ये सौ सौ टका इतना गाजर है, सब चला गया रहा। नमस्ते दीदी। खुश रहा भैया, के साथ तो नमस्ते मस्ते करत बाटे। अरे, उ का बताई दीदी, जानती है, वो होली नजदीकान यहाँ जानती नहीं यहाँ। एक बात बता दी, हम अबकी ऊपरी देब ना, पाँच ठोर से ज्यादा देब ना, तब के माँ खांचे भे ऊपरी भर ले गया सब जने। अरे, जौन आटे का बताई, अब जानती नहीं यहाँ दीदी, लड़कियों जौन तनी के सारे हरामी यहाँ, कहे पाँचे ठी रखे, एक खांची भर लें तो का करी हम? हाँ, वो हमसे कहा, उन लड़किया के सामने पाँच पाँच ठे करत रहा, पीछे पीछे कहत रहे, "भरे जा, भरे जा", काम देखे ना बाद में। नाहीं सुने तब की जौन था, सरसौटो हेराइ गे रहन है। सरसौटो हेरा ना गा रहा, चोरी होइ गे रहा, ठीक बा, पाँच बोर्ड हटा गा रहा। हटो तो, अरे जाए दे, जौन आटे होली आटे साल में एक्के दाएं आवत, दीदी तू गुस्सा जातू। अब की जौन अटे सुने तो मचनवा के ऊपर ये सब जाए होलिया में। के कहिस है? के कहिस है? अरे, केउ कहिस ना, अरे वैसे हम सुने ही। अब उठाउब डंडा पीट रहब अगर एको ऊपरी छू ले, 5 ऊपरी से ज्यादा देब ना, जो नियम बा उहे इतना करक चाही। चला ठीक है, पर ई जौन सरसौटवा गाँज के रखे है, कहत ही एका दइ दे दू चार 10 बोझ, होलिकवा जौन आटे तनी जले, देखे में अच्छी लागी। हम कहते तोका सबका हमरे ऊपर ही लकड़ी देखात है और केउ ना देखात? जा उनके के हम तो चोराई ले, का हमरे देखात बा तोका सब? देखा, हम सब चोराई तोराई ना है भाई, होली ते त्योहार आटे जनतिन यहाँ, और जे जौन दे देत हँसी खुशी उहे लइ जा, खोल के हम डाल दे। अब के करे जाई घरे दुआरे चोरी करे, बतावा? तो ठीक बा, हम हँसी खुशी एक बोझ सरसौटा देते ही, पियरा पीटे ही, अब पाँच ऊपरी देते, एसे ज्यादा को ना देब ना हम लेब। चला ठीक है, कुछ नहीं, उ कहत है जौन आटे होलिये के चंदो दे दे, जौन डिजवा उजवा है, कम से कम तोरे ही सब 5000 आए बाटे। आए भाई, हमरा का तो पेड़ लाग बा का हिलाई, जौन हम 5000 रुपया देबा? 5000, अब देखा भाई, अब अकेल हमन जिम्मेदारी होई कि 50,000 जौन अकेल देत ही हम। अरे तोरे बाढ़ी बा तू दे, हमरे इतना ना बा, ठीक बा, हम 50,000 रुपया दे देब। बाढ़ी ना बा, ये जान ला सब में गाँव में हमका बनाए देंगे, सबका राज काज हम देखी। अब चाहे जहाँ से पूरा करी भाई। लंबी लंबी हाके रहते, बाद में हम छाँट के रख लेता, ठीक बा? तोका हम जानित कैसे बाटे तू। ओ, चला ठीक है दीदी, गुस्सा ना, जौन हो तोरे उहे दे दू। चला हम भियान अउबे आए। हम 50 रुपया देब बस। 50? ठीक बा? चला ठीक है, जौन मन का तौने दू। चला ठीक है, जात ही आए। नहीं, शुभ काम में 21 रुपया दीन जात है, 11 रुपया दीन जात है, चाहे 21 ले ले, चाहे 11 ले ले हा। अरे तो जैसे 21 11 वैसे 51 कही दे, और का बताई। चला ठीक बा, पूछब अपने मालिक से हम। चला ठीक है।